कहत ये जा समोसा खाया। कई दिन समोसा खवाया हमका, तू बता दे हो, कई दिन खवाया? कई दिन खवाया हमका? यार गुलम्मा वाला काम करे और कुछ नहीं। पाया ट्रैक्टरो पाया कि नहीं पाया, वो नहीं पाया। अरे बैठी रह दे, बस उतारे कि चली जाई। ये भूखा रहेन, कतो खा रहेन का इनके? अरे भूखा रहेन। वो आखिर में डेरातो है यो जी। का? डेरातो आ कि रहिए तो एक खुराक और। यार बाबू, तू मनई है का भया? क्या लैला मेहरी का तो मेहर गुलामा बना और अरे कुछ यार, ना, जा, नहीं, जा, तू जा, जा, राव नहीं किया। हाँ? हाँ बाबू। ई कहत ही। हाँ। खाली दिन में घूमबे, कुछ कामो होइ जाए। अरे, कौन काम, काव करी? अरे, खेत ओकर जोतावे के रहि गया, किनारे किनारे घास या मेड़े पोपो छोल दिया। कब होए? सबके जब बोझ जोत उठे तब का? जात है उहे ट्रैक्टरो बा, एक दिए बोआए है, एक दिए बाकी है, उहे कहीं ट्रैक्टरवा चलाए न है, उहो बोआए दे। हाँ, बोआए दे तो फिर लइके आया, हमका लेटा दे, उही के ऊपर से लइके ट्रैक्टर जाया। ई बिना कहा तू जल्दी आना। जात ही ट्रैक्टरवा वाले के लगा। हाँ, तो जा जल्दी। नहीं, अगर बोए दे, ती जान ले, अगर खेत न बोए जो, तो जान ले, रहा नहीं। नहीं, रामधन के बेटौना कह दे। हैं? रामधन के बेटौना। तो सही ना जोत। और के कह जाई, और सब अंग्रेजी बतावत है। या देखा नहीं तो यो बोआ जोता दे, कैसे टेढ़ बाकुल होके हो जाए। अब असाढ़ाऊ खेती या कौनो दिक्कत ना, ओहमा उर्द और अरहर का ही दिए रही। ऊंचे वाले में करे। हाँ, वही कहती है। नीचे वाले में जो पूरा उकर के बढ़िया खेत में धान लाग। हाँ, धनवा तो हमें लगबे करे, वो हमें पानी रुकत है। बेरनी में खाद मारे का। का बा कमवाई से काहे मुँह ना टेढ़ हो जात, हम नहीं समझता है। ना खाई का, का? जात ही तो का, और बैठ जात, बार बार, बार बार करबे। कौनो काम कहा, काहे करे के ना, तो वैसे जान पर एक दुश्मन है, ऐसे हमका लखे लग। अकेले हम खाई। का सबे का, कौनो चीज करे के जिन का, खाली खाए का, घूमे का। और बाबा? ठीक है। खाया होया कि नाहीं? खाए तो ले, हम तीन चार दाईं खाए, एको दाईं तू खाया? हम तो गए रहे काम से। उनका सबका सैराबे नाहीं करत। वही काज नहीं का, वही उल्टत पुल्टत ये खाली टन टुन ये सुनात है, बस बर्तने का आवाज और बाकी एको ठिया चाय नहीं है। पूड़ी उड़ी छानी जात, यह हमका लागत का, उही में समय लागत, पूड़ी उड़ी जौन दिन बनत। पूड़ी नहीं तो भाई, बल होए, रोटी लाए के सादी दई दे खा ली, तो पूड़ी और ना, तुम्हारी खाई। काहे तू पौते हइये ना खाना ना। इतनी जून होई, ये कहाँ मिले? तो का कहत रहे उनसे? कैसी? अरे गौना में और का? जौन हियाँ होत है, उहे कहबै। कि बाप पूत साँड़े से घूमत हाँ, कमाए कमाए इतना देहे ही हमका खाना ना मिलत। हाँ, सही है, घूमते तो वह आ रहे ना भाई, कहे, कामे कहे तो मुँह टेढ़ हो गए तुरंत है। हाँ। साँड़ तो भाई, ऐसे बताओ, स्कूल कब खुले होत है? खुले का अबे समय है। हाँ, समय है अबे, समय है अबे, साल भर और घूम ले। बस दादा ना 10 दिन बाद खुल जाए। चलबे का पढ़ाई अब की? पढ़ाई ना चलब, अपन जो है तो पढ़ाई लिखाई ध्यान दे। अरे, उ तो देता यही हमका, कहबे तब। पैसे आ संपाता ऐसा। संपाता ऐसा नहीं, जौन अटे खेत बारी न बोआ जाए, का उ ट्रैक्टर जौन अटे कौनिक जाए, खेत बोआ दे। सबके खालिन तो बाबे, काहे परेशान है इतना? वो अगर बोझ देन, त ये जान ले, तोका बाप पूत के लेटाए, कोई चक्कर लेके जाब हम एकर जान ले। अगर वो बोआए के आगे निकल गए ना। बैठे बैठे तो ओकर ढेर वक्त ही आवत ही। जा देखा कुछ बनाओ के दिलावे। बने त खुदे लेके आई। कब ताई, संझवा ताई लखी? काय बजा त है अबे? आठों ना बजा है। अब भाई, हमरे तो भूख लागत ही है, जा उनका का कुछ लाके दे। तोहरे पता नहीं कितना भूख लागत गर्मिया में। कमाए काम धरे यही तो खाब ना हम तो के खाए? अरे तो खाता ना का, क्यों रोकत है? बनाई दे खाया, कच्चे का हाथ ले आई। हाँ, कच्चे खवा दे, जाना पेट सेट पिराए लागे, ई मटक के मर जाई, ओकरे बाद तू अपन जैसे घूमत आ घूमा, तोरे बाबू जैसे घूमत आ वैसे घूमा। चुप रहा, अरी बगल जे सुनिहे का कहिए, तोहरे बुराई होए, हमार ना। छठियान है बुढ़ाई दाम। अरी बगल वाले का कहिए? अरे ये कहिए कि एकर पेटे नहीं भरत है, पेट होइ गया है, मड़ार होइ गया। मड़ार का, सब जेकरे घरे में न रहे, समझ न पाए तो बोले ना, बिगड़े ना। चला देखत ही बना कि ना आवत ही, आए। आ जा, देख के आओ जल्दी। बना होई तो ही ले आओ, के अंदर खा दे। अरे पहले पता करा बना है कि ना बना है, हमका तो लागत है आज बनबे न करे। इनका सबका सैरात नहीं, पता नहीं कौने काल में हम बियाह करे इनका सबके। ये हमका जौन अटे एक समय से कुछ मिलते नहीं। तो हम दुनिया भर के उ हैं। दीदी। का बा? आज ये कटहरे कोहो बनत होती। हम तो खड़ा उर्द बिनत रहे डाले क्या? खड़ा उर्द रहा दे डावे के, ये कोहा बनाई डावे। तो ओमा का करे के, उहो बनाई ले, दलियो डाल दे थोड़ के। तो दोनों चीज बनबू? हाँ, दोनों बन जाए। ले बनवा फिर। सब्जिये रहत तो भले रहत है, उर्दवा निशान खवाबो ना करत। एका फोरे के पड़ी। तो फोर लीन जाता है। का भैया? कुछ ना, का भका बाबा हुआँ इतना बरबरात हाँ। क्या था बिना? खाना उनका चाही, भुखान हा। अरे तो चलता ही बनवाए। अबे बने ना आया है कुछ। अबे कहाँ पे देखत है, दुनिया भर कांकर पाथर बा लाग धई दे यहाँ वैसे न। हम उनका बताए पूड़ी उड़ी छानी जात हो, यही बिना देर होती है। हाँ तो नवा चीज तो बनता है, खड़ा उड़ बनता है और कोबक सब्जी। अब वहीं सुन पाई है कबे तो जेक परि जइहैं। हाँ, उनके सबरहिन 8 बजे आग लाग जात है, बैठे ना रहते हैं हम सब। कहते चाय पानी पिए, यहाँ जौन टोसवा खाए नहीं पाई के सबेरवा। कहत तो वहाँ चाहू तक ना मिली है, तू बतावत ही। झूठ बहुत बोलत हैं लेकिन बाबू। झूठा तो का हइये यहाँ हो, तू गाँव जा जाए का का पिचाल ना करे यहाँ हो। जा बताई देख ना भाई चीज बनता है। जानती है मतलब दीदी, ना बने? जैसे बुढ़ाता है, वैसे तो छठियाता है। अरे जंतु ना है, उनके आगे का बता दी कि ना बने? बताई दे कि खड़ा उड़ दबे बिना ज्यादा जात यहाँ डाले, कहे बनवे चलती हैं। नई चीज बनती है, बताई अब दे। हमहिन की बिगाड़ी है। तो चली बताई दी हम। चला ठीक है, का खड़ा उर्द बता दी, उ हाँ, का बा? कोवा या कटहरे के। उहो बनेगा? हाँ, कोहड़ोरी डाक बनो, बहुत बढ़िया बनत है। चला जाता ही बताओ। अब भाई बिना सब्जी एक तुहूँ तो ना खाते हैं। जा बताई दे बन जे, देखत का आफत कइ देहे बा बुढ़वा। का तो जैसे बुढ़ाता है, सो छठियाता है। उनका दाई सबरहिन उनके आग लाग जात है। अरे खाए यहाँ, टोस ओस तो खाए यहाँ, उनका करे का बा? ऐसे उठा बैठी लगाए रही, बस ये जान ले और कुछ। बाबा हो। हाँ। अबे खड़ा उर्द बिना जाता है, बने वही। अबे सल्लाह मतलब होती है, का बने? का बने, का परोजन पर गया है, का क्यों मर गया? का उल्टा बोलता? वैसे बतिया खड़ा उर्द के तक बिन। अब हमसे कहा चाय वो ना पे ही टोस वो सब खाए बराबर करे यहाँ। अरे यार, हमरे समझे में ना आवत है, का चीज बनवत या कौन सलाह करती है भाई। चला बर्तन वर्तन बस सब फोड़ दउआ, ये जान ले, एको मिनट न लागे। बन गया। बतावत तही खड़ा उर्द बने। ई बतावा हमका। हाँ, पूछ। कि मतलब कि इसे खाली सलाह करिए दिन भर कि बनउबो करिए कुछ? अरे सलाह करब जरूरी होत, नहीं त पता लाग ना बैठा तो। अब इसके है बढ़िया चीज होती है। ई बताओ हमका, का बियाह शादी होता, का हुआ गन्ना बैठा हुआ का? जा देखा, हम ना जाने, हमसे कहीं बताए दा, कबे होता है, बता दी। रुक जाए, की बताई हम? तोहका ज्यादा। इनका सबको हम दिखा दी, सब फोड़ दो, बस करो भंडिया भाई, सब बनाई लेंगे जितना खाई। पगलाने आप। इनका सबका जौन अटे ना, ये सब हमार जान ले ली, जीतबे तो कहीं है। इनका सबका सलाह है होता है। कहाँ गऊ सब जनी? हाँ, कहाँ चली गऊ? कहाँ गऊ सब जनी? बुढ़ौना आई गया। का बा? ई बतावा, का बनता? का बनता है? खड़ा उर्द बनता है और का बनता है? अब कटहरे के सब कोवे अटे, एकर चलता है फोर की सब्जी बनवा। चल लाए लागत है। मतलब अबे कुछ बनबो नहीं भवा? हम कहत हई टोसवा उसवा खाए है कि ना खाए है? का बताई हम भगवान भाई, चार मनई बटोरी कई दी कहो भैया, दू दू जनी घरे में आए, इनका खाली खाना बनवे का। हाँ, दू जनी हुए खानवे बनवत है सबेरवा दोनों जनी। और टहल ना बाटे। कौन टहल है? हमका बता दे कौन टहल है? दुआर मोहार गोरू बछरू बहारा बटोर टाइम न लागे, गिलास चाय पे एक पैकेट टोस खाए पे तोरे आगी लाग गया। गोहूँ धोवा जात रहन है। अच्छा, लेट हो एक चीज बताई, तू सब दोनों जनी हमका जा लावत जा रखा हुआ दे हमका छुट्टी में। हम ही सब बच्ची ही तो जहर माहुर दे के। ये बिना हम इस तरह ना चल पाऊ, इस तरह हम चल ही ना पाऊ। अब अगर हमका खाना का 10 मिनट में ना मिल गया तो यार ठीक ना होई। कहत ही चल ना पाऊ तो आया कैसे, चलिन की तो आया है कि ओलर की आया है? हमरे चक्कर आवत है, ये जान ले हम ये इतनी दूर ये तक आए तो। आवाज इतनी तेज है, इनके चक्कर आवत है। चल दही बनवे बहन, चल बैठा। लेके आवत है। का बताई, हम ऐसे बैठा उठी लगाए रही, ऐसे करे रही। चला जा समोसा खाए आवे दुकान पे। बस, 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 समझ गए। वो चटाइन के भरोसे तू सब, हाँ। दुकानी पाई जा, खाई लिया, अपने सबको पेट भरा रहे, हम चाहे मर जाए, चाहे बिलाई। जा, बनवा का अपन। बहुत बुढ़वा के नाटक हो गया, तनी की नाय। ले चला बनाई, देखत नान चल रहा तो, हाँ, नहीं सारा गाँव ना गाँव कह देंगे। जौन ते, चाहे जौन कर, बनवा, खा, वही कहले खा, वही टाइम बताई। एक जने गाँव में ट्रैक्टर हेरे, गाँव में जौन अटे हेरत, हाँ, सारा दिन हेरे, चाहे बोआ, चाहे जिन बोआ। इनका सबको जौन धैना बाटे कि ये जान ले, सब ना जान ले ली तो कहिए। आ जाए कि जौन आओ लोग तो बताइ दिया कि तू जौन आटे अपन इनका सबका संभाल लिया, इनका सबका ठीक से रखे रहा। और नाहीं तो तू मेहर गुलामा है और कुछ ना बा। मेहर गुलामा आइए है, नाहीं बोलते ने। करे खूब, खूब बनाई ले, खूब बिगाड़ ले तो बताइए हमका। इनका सबको जौन धैना है, अगर ना हम रह गए तो खाए बिना ना मर गए तो कहिए। इनके सबके ये जौन रहे। कद बहिनी? का भैया? अरे बताओ नहीं बहिनी, कैसे आई हो? ऐसे चली आए हैं। आवा। और बहिनी घरे सब ठीक है? हाँ, के का बोलता है? का बताई बहिनी? हाँ। अब भाई का, ये कुछ कहत ना बनता है। दू जनी के पता नहीं कौने काल में हम बियाह करे। कब? हाँ। ये जान ले, ऐसे सोचत यहाँ, विचारत यहाँ कि तू बनौबू कि हम बनौबे, का होए, का ना होए। एक जने घूमत। ए भैया। पलागी। भैया बना। और भले यहाँ? बैठा। बहुत दिन के बाद आऊ हूँ। हाँ। और भैया अरे भले यहाँ? सब भले यहाँ। ए नहीं के सुने और विरोग होई गया। का? अरे पतोहन अब सलाह करती यहाँ, काऊ बने, काऊ न, केहू कहे सुनो ना कर दिया। अरे, ई तो घरे उहे निहाज भय की कहानी यार। घर हूँ कोवा, बना हूँ कोवा, कोवा देख बहू वही रोवा। आई है, हम छोड़ के आई है, इहू पाए। अरे, तो तू काहे बरे परेशान है? का भा तू कथक बरे? हम ही बतावत हई। हाँ। कई दिन सल्लाह होए। का कथक सल्लाह होई? खनवा कई दिन सल्लाह होए, सल्लाह से बने खाना। कै बजत है तो उन खनवा, खनवा जौन ते चिल्लात हा। चाय ओय पे यहाँ, सब कुछ करे यहाँ। अरे बने, अब बनवत होई है सब, घर में तो काम रहा था दुनिया भरे का। अरे चुप, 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 चुपचाप एकदम बैठी यहाँ सब जनी, सब बैठी हैं। कहती है, "जा समोसा खाया।" कई दिन समोसा खवाया हमका, तू बता दे हो, कई दिन खवाया? कई दिन खवाया हमका? अच्छा, हमका बैठी रह दे बस शांत से कि नहीं? यह बुआ इनका, यह इनके कहानी उछलत है। ए प्रताप, कहाँ गवा? बहिनी जनबू ना, सब इनके सबके मत बौरानी है। तोहरो बौरानी है, शांति रहा। का बे, खाना वाना नहीं बना का? कथा भरे मारू करा, कुछ खाए पे ना ना? चाय पिए हैं, टोस्ट खाए हैं, पाँच सात ठीक काम है उतना। हम तो अबे उहो ना खाए। भैया, हाँ, ले। अरे, ये देखबे नहीं है। अरे भैया, कैसे चिल्लाए? देखबे? नहीं, वो चिल्लात हाँ, उनके ऊपर नहीं लगी, चली गई। जैसे बिया है, वैसे बोकला है, कैसे चिन्हबे? हाँ, बस, वह सब तोहरे इतना ये बरबरात है ना, इतना बरबरात है ना। जा दौड़ जा देखा, नहीं तो जल्दी भाई बिगड़ा जाबे। यार गुलम्मा वाला काम करे और कुछ नहीं। पाया ट्रैक्टर, वो पाया कि नहीं पाया? वो नहीं पाया। अरे बैठी रह दे, बस उतारे कि चली जाई। संझा की जोती है और ज्यादा चिल्लावा जिन करा बाबू, तोहका बता दीन हम, समझ गया कि नहीं? ये फालतू तनी तनी बातें चिल्लाए लागत है। संझवा कहीं जोती है, संझा के जाए। हम जा भाई, ये जाइए। तो? तोका का लागत है? या, काते मान तो सब सूंघ ली। साफ सूंघ नहीं तो तू जा बोआ ले, हम सबे छोड़ देता ही सब। नहीं तो आका तो चला जाई घरा छोड़ के। हमेशा बोले बर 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 के ही रात है। का बताई हम, बोली कुछ तो जिन बतावा, समझ गया कि नहीं? आय बाटी बुआ हाल चाल नहीं पूछे तो वह घरे के रोना रो गया, घरे के रोना रो गया। ई जान ले भाई, अब आई आए नहीं थे, तुरंते इनका डांटे फटकारे, कहता जाती ट्रैक्टर ही रहे। उ खेत आगे रखा बाटे, जगह नहीं, रास्ता नहीं ना, बोआई दे तो का, कौन निकले जी? अरे यार, हमका बोआवे का, तोका बोआवे का, तू बिना मतलब को परेशान होत है। खाली तो वह का बोआई देंगे, खेते गा था कब हो? बिया ना जमा रहत तब वो चला जात है। ए, उहे बार बार, बार बार लगाए। कौनो कातिक के ना होया सड़हउ खेती है। ये जान ले बहिनी, हम सोचित ना केहू दुई बात बोले, ओसी पहिले काम करी, हाँ, जानत रहे। जानत तू बोल डावत है। हाँ, नहीं, ओका नहीं सोचते। बरबरात हा सुबेरे, तोहार मूड़ ना पिरात। चाहता है कुछ पिराए, लेकिन कुछ न पिराए। चरखी या। जा लिया जा बुआ घर। पतोहिया ना ने का? बाटी घर हम सब बाटी। ले, खाबा बिस्कुट? बिस्कुट न खाओ, हम खाना न खाबा आज। जा, जिन खाया। हाँ। शांत रह जा, तोरे भूख लागे तो खुदे खाबे। बार बार, बार, जा। खाइए, इनके खाए यहाँ टोस्ट, चाय पे यहाँ एक लोटा। तनी कम बोला करा, कम बोला करा। हम एकदम धीरे धीरे बोलते, एकदम धीरे धीरे ये हमका पता है तोहार आवाज इतना धीरे तू बोलता है कि आधे गांव सुनात गया है, समझ गया कि नहीं? अब कबो हम जो ऐसे बोले, ऐसे बोला। ऐसे बोले, ऐसे बोले। का कहेन, संझक जोतिए? हाँ, संझक जोतिहैं। हाँ। और जोताए के हमें बोवाए देबे, अबे खाली बा, ढेर ज्यादा जिन बोला करा। ठीक है, और मैं खाद मार देख। बेरनियम खाद ये ना मराए का? छोड़ दे सब खेतवा बरिये सब के, हाँ फिर। नहीं, नहीं। हाँ? चला जा अब हियाँ से हम छोड़ छाड़ के सब। ज्यादा बोलत रहबे ऐसे तो। ये चाहत है, जा लैला मेहरी का, तो मेहर गुलामा बना। अरे यार, नहीं, जा, नहीं, जा तू, जा, उस टाइम जा, राव नहीं किया। तोका सबका समझावा तो काट खाबे हमका। बहुत बरबरात है, इहे जान ले। हाँ भैया, बरबरात सब दिन कैसे हैं। भूखा है। हाँ। यहाँ बासी रोटी धरे रहे, गुड़ दे दे, खाई लेत रहे, नहीं भूखा है, नान्हन के हैं। जान ले, एकदम बरबर, बरबर मूड़ पिराए लागत है, इनका ना पिरात। अम्मा! सब दिन है वैसे बरबर। हाँ। अम्मा हो! बनवा चली गई। और बुआ? हाँ भैया, सब बने रहा, खुश रहा। और सब भले हैं बुआ? हाँ, सब भले हैं भैया। ए छोटका, पानी लेता बा। बुआ? बुआ आए हैं। अरे बुआ आई, कब आई? अबहीं आए भाई, खुश रह जी। पानी लेता बा। पानी ए, अबे हाँ। पानी पी के आवत है, बैठा जा तो। कैसे अकेले लेकिन? अरे ऐसे मूड़ी उठी चली आए हैं। ढेर दिन होइ गया रहा आयो तो। हाँ, ढेर हाँ, तो आज अब छुट्टी ना लागत, चला जा बुआ हियाँ। दीदी है भले यहाँ? दीदी हरन का हाल जिन पूछा बिटिया कुछ। जानू रावणवा कस परवार है, एक रोटी हमका देत महाभारत है। मतलब बनक के देती नाहीं? लाई दे ये किच किचाहिन कह के बहुत जूबियन थब के ढेर दिन होइए जाई नहीं है। अब तू यहीं परी रह जाबे जिन करू। अरे नाही बिटिया, अपन घर आ। अरे हम सब यही देखभाल करब, ये दोनों जनी देवरान जेठान कइ लेब सब। पनिया ले दो दुल्हन। ठीक है। नहीं। ना पीबू? अब पनिया ही पे। बैठ जा फिर। बैठ। नहीं, बाबू बहुत बोलत हन। बाबू भैया सब दिन का भूखा हन, माई रात नहीं तो बासी रोटी धरे रहे, गुड़ दई दे, उही से खाई लेत रहे, यानी फिन बनत आफत डाल दे, तेन का बासी ओसी धरे रहवा करा, दई देवा करा। बासी ना खाते हैं, कहिए तो बस ना फूट रहे, टोस और चाय लइए दे रहे। दीदी, भूखा रहन, कतो खा रहन का इनके भाई? अरे भूखा रहन। नहीं, माई के दुलरिया लड़का होबे करत ही। ये तो सबसे छोटवार रहे। सबसे छोटवार रहन, यानी माई धरे रहे बासी खुशी। दई दे, फिर अपन बनोत रहे, बगदाई दे, खाई ले। ई है बुआ, तू तो थक जात रही, उ इनके नखरा सुनत सुनत। हाँ, का करी, झगड़ा बहुत हमसे करते हैं। अबे तू है आदत ये है। हाँ, बहू है आदत। अबे छोड़। वो आदत ये दीदी, जैसे जनात है, इनके भैया नखरा है, ऐसे उ नखरा है, तब चुप रह तू, बुआ बहुत सीधे आ, देखत ये कब से तू तो अब आऊ हो। बुआ बहुत दिन से आवत जाती हैं। तबे लागत इनके ना बुआ? हाँ, ढेर दिन से आवत जाती। तो बुआ आवत ही महीना महीना रहत ही। चल अब रहिए तो हमहू जान लेब ना। हाँ तो चल अब अनमा। हाँ, जा, वो झोलवा ले जाता ही। ले जा, भाई। बैठा रह तक तू। हाँ, बैठ। आवा छोटका। लेटबो बुआ? नहीं, लेटब ना, सब देखे जी, भर गवा। हाँ। हाँ। खानो वानो ना पूछती के? बहुत कम। हाँ। हाँ। और इनकी की नाई भैया की नाई नंगाई करी तो दुनिया जाने। हाँ, सही है। नंगाई नहीं करी। सीधी साधी यहाँ के तो समझबे नहीं करते जब बना था, जब पूछे तो दे। हाँ। चला, यहीं रहा जाबा जिनका रहा, इहें खुदे फिर अरे, यहीं जरूर है कि हाँ, यहीं रहा, अब जाए के जरूरत है ना आया। यह जान ले। कस हो? हाँ बाबू। बैठा जिन यार, तई कोर सोर ना दिया। जा, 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 बेटा, पानी वानी पिया दिया गोरू हाँ, का। जाता है। समझा? जा। और बुआ भले यहाँ? हाँ भाई, भले। चला ठीक है। आराम करा फिर, अब खाना पीना बनता है, फिर खाओ अब। खाना दे, कौनो बेर नहीं हो, तो तनी भूखा ही ना, न कि भूखानी। ठीक है, तू आराम करा फिर। हाँ, ठीक। बिना मतलब के बाबू बरबरात रहत हैं। जय जय राम। और भैया, भले यहाँ? बढ़िया है। बाबू हरे तोरे भले यहाँ? सब बढ़िया है, लेकिन बहुत परेशान है। का भा? ई जान ला, माई सबेरे से गायब हैं, पता नहीं कहाँ चली गए हैं। और मिलत ना, हम बहुत हेर डरे, हम कहे यूं पता कइ ली। आए बाटी, बुआ ना? हाँ, बुआ है। हाँ, आए हैं। आए हैं? और का? बताओ का भा, कोनो बातचीत, झगड़ा? अरे कहाँ ना है, अब का बताई, तनी तनी बाती में जान ला, उबियाय देहें, आप का बताई हम। का भा? बतिया इहे इतना आटे, चाची हमरे चाय बनाए रही ही, हाँ। तनिक मीठ होइए है, हाँ। ओकरे बाद मार बिगड़े लागी, हाँ। तो अम्मा जौन अटे, हमरे चाची के जौन अटे, उ करी ही कि जौन अटे करे, काहे के इतना करे, तो चाची कही ही अम्मा की तई के दूसर चाय बनाई द्या, जरम भी जरम। तो बनवे जात रही ही, हाँ। लेकिन जौन है दादी जौन अटे, हाँ। ए मानी नहीं, एकदम जान ला, एकदम हालक लोल कइ दी, जान ला, पूरा एकदम जनवा दी कि झगड़ा उतारू हुई भाई। अच्छा। अम्मा हमरे जान ला सम्हारा सम्हारा गति हुई उनके, लेकिन ए मानी नहीं। ए कहीं हम कतो चली जाबे, ई भा, ऊ भा, हमका कौनो चीज ढंग से खवावत ना, पियावत ना, तब क्यों तू हमका, अरे का बताई तई। ये कहीं यार कि क्यों खनवा न बना देता। नहीं भैया, जानता ऐसा कुछ ना है ना। अम्मा हमरे अरे यार, जौन अटे, सुना पहले, अम्मा हमरे पूरा भैया देख रेख करती हैं। अच्छा, ये बतावा, अपने जौन है कहिहैं मीठ ना है ना, अपने कहिहैं कम हुई है, कतो चीनी ज्यादा हुई है, कतो का ज्यादा हुई है, कतो तीत हुई है, बहुत जान ला ऐसे जइयो हीरन हुई है। और अम्मा बहुत जान ला कि पूछती रहती, अम्मा कतो कुछ ज्यादा तो ना हो गया है, लेकिन ये अपने मन के जौन करती हैं, बस और कुछ नहीं। कस हो? हाँ? आओ बाबू, बैठा। आओ, ऐसे चला आवा। और का हाल है? खुश। आवा, आवा, बैठा। अब यह सब है, का बताई, आए हो तो लिया आवा, लिया जाए, जान ला घरे वाले बहुत परेशान हैं। अब वहीं वो बहुत वहाँ हो जइहैं ना, हम तो यह कहब कि अबे तू रहइ दे, रहइ दे 10-15 दिन ही, समझा? अरे, ना जानता। हाँ। उबिवाए देंगे, हम ही मारा परेशान ही। हम सबे जैसे एक जने उबिवावत हाँ, वैसे एक जने आवे। अरे, के उबियावत? के आ? के आ उबियावत? बतावत ही। बोला जिन कर रहे थे, बिना मतलब के बोला थे। हम कहा थे, ए भैया, रहा दे 10-15 दिन भाई, अब अरे, हम बात सब मानते हैं, लेकिन हम सबे देखा, हमारा सबका आदत पड़ गया है सुनत सुनत। अब हमरो सबको तो एकदम, हम सब एकदम कंटाल गए, ये मान सेम कहानी। हमहू सब एकदम तरस। कहा थे, कई आवाज बंद कर। तरस हो गया है। के तरस करे है? चुप रहो। मारब जौन तमाचा तब ही पाछे घूम। तो लिया है, वो लिया है, जाए ना, ए जान भैया, दिक्कत हाँ, जो तही सुना। ना, इनका लिया जा बाबा खंगे। दादी खाना बन जाए, खा ले जाए। नहीं। हाँ। अब हमका संदेश भेजे के पड़े, घरे पहुँचावे के पड़े कि अब मिल गया है, ना पता ला कि हेरवैया भाई छूट हमरे भाई कराए के आए, उन्हों जो ना पूरी रिश्तेदारी चला गया है। हम तो कहे यही जाते हैं कि जान मिल जाए, अब यहीं पता लग गया है। नहीं, अब बता दे। फोन करके बताए दे, घर परेशान जिन हुए। हम ई कहत है हाँ। कि अबे यहीं रह जा, अब यहीं हियाँ से तू लिया जाबे त इहे कहिए। देखा, हम लिया के ना जाई त हमका दिक्कत ना है ना। अब वहीं तोका बताए थे, पूरे गाँव का आदमी जुटी है कुछ देर में, मतलब कि ऐसे ऐसे। बता दे ना कि कहाँ रिश्तेदारी। हम कहा कि ए भाई। नहीं, हियाँ कहा तहाँ। अरे मतलब ए भाई। इतना तेज आवाज ये है ना, चिल्ला चिल्ला है। लेकिन आए तो एकदम यार, हाँ, तबीयत शांति है, थोड़ा एक आध दिन अगर रही ना तो ठीक है, 2 दिन जहाँ बीता ना देखा। हाँ, हाँ, हाँ। ना, ऐसी बात नहीं ना, मेरे बहनी ही रात रही, कौनो ऐसी बात नहीं। भैया, रात दे उनका, बता दे घरे, टेलीफोन कर दे। हाँ, तो बता देते, लेकिन हम सोचते लिया आ जाए ना, सुना है? अच्छा ना लागे ना। भैया हो, हम कहब कि हियाँ जिन, का कहा थी, अब हमरे पापा जौन अटे बहुत बमका रहन, हमका कहेन तू हेर नहीं पावता। अब अब वहीं लिया जाए, मतलब आ जानता है। हाँ। बुआ सोची है जब हाँ, कि खवाए ना पाए, नहीं मारा हमका भेज देहन है। अब हम बतौबो न करब कि को आ रहन है। वो आखिर में डेरातो है यो जिन। का? डेरातो आ कि रहिए तो एक खुराक और यार बाबू, तू मनई है का वह? जानता है, देख लिया तोरे सामने आ एकदम सेम टू सेम ही है, एकदम सेम टू सेम घर हूँ ये है, जान ले। माई हमरे। मतलब, खवावे बिना तोहका ना खियावत है, वो बुआ यहीं पैदा भई, वो कि ना पैदा भई ही? सारा दिन बीत गया, कहाँ है इस कनवा? हम तो उठ के चला गए हमू घर से। अरे यार, बनत है खनवा, मारे हा, कच्छ कइ दे हा। ऐसा लागत है जैसे 12-1 बज गया है, एक चीज है। बजत है, हाँ। सेम टू सेम कहानी। अरे है, ऐसे ना है, ऐसे। आदमी तो गाँव देश के जे और विश्वास माना, सबसे ऐसे मार के इज्जत ले लेती है। हाँ? इस तरह भैया ही हुआ है। का बा? का बा? अरे, मतलब, बात बतावा। बैठी न। का हो, चला जाई उठ के हम। तै चुप रहो रे, तै अपने मुँह में लगाम लगा ले। इनका नाम थोड़ी लीन है यार बाबा, बिगड़वावा था बाबू फालतू। और कहा नहीं, आवा घूम टहर के जाए, जा यार भैया, ही लागे छुट्टी मिले। चला उबे, बहिनी कम लिया एक उबे। आओ, घूम जाते ना घूम आवा, इतना प्रेम से। कब चलबे? आवा चली बहिनी, गाड़ी लाए ही, घुमाए आई। अबे, ये तीन जो तो बोआ जोताओ का नहीं, तो समझ हाँ, यही बोवइहैं जोतइहैं। बाबा, तू तो खेतवा जाबो नहीं करता। जान न पाइए। रुका, पता बता दी। हाँ भैया, फोन करके बता दे। बता दे, वैसे लिया के आवत है इनका, हैं? फोन में बता दे कि लिया आवत है। रुका, फोन के बता दी। बाबा के लिया जा, घूम आवा बेचारू। फिर कहत है। हेलो, हाँ अम्मा, हाँ माई नैहरे आए हैं, हाँ। हाँ, अरे लिया आवत है, लेकिन देत ना ना। भौजी से हम बतलाब। हाँ ना, ले। घबरा जिन यार, काहे पर इतना हड़बड़ा? अरे हड़बड़ाने नहीं है, का करी? हेलो, हाँ भौजी पर लागी। हाँ ठीक है, आई बाटी ही यहाँ। ना है कुछ ना बतावत रही। अब जाए दे, का करबू, बुढ़ापा ही। और सब ठीक है घर में? अरे नाही, नाही बाटी, नाही, अबहीं न जाए देब। नाही, अबहीं नाही, अबहीं देखा, देखा भौजी, नहीं, बात सुना पहिले, हमार बतिया सुनबू। अबहीं अगर जइहें ओए, त इहे वो सोचिहें कि हमका नैहरो में केउ पुछवइया नाई ना, एक मारा बुढ़ापा ही जाए दे, देखा का करबू, समझू? अरे हम सब जानत ही, देखभाल करत हू, सब करत हू। अरे होई गे, अब का करबू? ठीक है, नहीं मनो तो कहा तहाँ लिया जाई, लेकिन हम खुदे कहे, हम कहे बेटवा रहाई दे, जाने नहीं बुराई हो जाए बिना मतलब को, फिर उनके दिल में और होए कि हमका केउ नैहर में ना पूछी। हाँ। कहो। ठीक है। कुछ बने कि नहीं? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे रहाई दे, जय दिन उनके मन कहे, 10 दिन, 15। उबियाई जइहें। उबियाई जइहें। अच्छा ला देख अब जौन होए। छींकत नाक काटत ही। ना, बाबू भले यहाँ। हाँ, बाबू भले यहाँ। बाटेन ठीक है, हाँ। हाँ, ना ले नहीं प्रताप बताइए। हाँ, प्रणाम। हाँ, सेम कहानी है ये। अहन ते कै खपरी में हवा। हाँ, हाँ, बढ़िया। हाँ, नहीं बात। हाँ, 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 बढ़िया। धाई दे, रखा चल, जा, जा, जा। हाँ। जाबे? पूछत यहाँ। नहीं। अबे नहीं, ना जाइए। घरे काम है। घरे काम है ना, देवाल वो पोतई के अच्छा तो। हाँ। दा फोन, बिना मतलब चला, प्रणाम। हाँ, ले। हाँ। आवत है, आवत है। जात हो तबे कटा ना है। रखा। नहीं। का तई? ई हमका बता दिया। का वा, का वा, का ता, का सेम? हैं? हाँ? का वा पोते का, का वा बहारे बटोरे का, हमका बतावा। तो बतावा, तहा काम हाथ, कब बहुत पोताई करे क्या है घरा? तुहिन कर इनका दे। कहीं पानते रहा नहीं, जाल डंडा उठ गया इनके ऊपर। जरे उठ जाता ही से। जे भाग। मारे है, विवाल है, हाई है, अच्छा। इनका पानी वानी पिए अच्छा, के। नहीं। हाँ। हम जाबे। हमका होत है देर। चल बे। चल, हाँ। चलते ही। खुश रह भैया। का तई? माई के हमरे पहुँचवा दे जा। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, हाँ, देख तो ले। माँ बहिनी नहीं आई। अरे ठीक है, माँ माई ही। बात है। का बुआ घर हो जो ना ते बहुत नखरा करता है। नखरा का बताई? ई जान ले, एकदम नरक कइ दे हैं, ये पहाड़ कइ दे हैं, ये छिन छिन कौनो। चला ठीक है, फिर हम पहुँचवा देंगे। का करबे जानता है। ऐसे निकल गया, ऐसे अगवा से चक्रोटो पकड़ के अच्छा, मारिए रोडवे। ठीक, ठीक, चल। चल, ठीक है। इनका समझा दे, मनई तिनई नात रिश्तेदार आ गया, अगर टिपोसी बोले तो जान ले मनई के सामने इनका हाथ उठ गया। तो फालतू ना बोला कर। काम की चीज बताई, फालतू कहाँ? जरा ये बाल्टी धर। लग कुछ खाए के पूछता नहीं, खाए के जैसे जान पड़त हम आए पराया गाँव में। पानी पिए तो भरे आई। हम गोरू भाई का पिए? अरे, हमा ना लोटा, हम कहा था तो बाल्टी देखे के बाद नंगा ही जात है कान क्या। अरे यार, का बताई? भरे आई? जा देख, वैसे रोटी सेकत रहे, इनका दइ दे, खा लीहे, जा। बैठा दी चूल्हा जा, खा लिया। का बताई, आहार बना कि नहीं? जा, जा, वहीं बैठे, जब बन जाए, खा लिया, जा। खा जाता है।